यार, बहुत पेट झरत है। तबे? हाँ। का खाए के आए हा, हग दे या गंधाता बहुत जोर। चुप रहा यार। फोन आवत। ठीक है यार, देखा। हेलो। हेलो। जी सर, मैं कौन बनेगा करोड़पति से जमशाद बच्चन बात कर रहा हूँ। अच्छा, पसिये बहाए बरे फोन करे है का? सर, मैं पाँस बहाने के लिए नहीं फोन किया हूँ। हाँ। कौन बनेगा करोड़पति से बात कर रहा हूँ। उ का होत है? बच्चन। उ का होत है? जी, आपका नाम आया है हमारे कौन बनेगा करोड़पति में। नाम आया है, पेंशन वेंशन लगे का? पेंशन नहीं लगेगा। हाँ। आपको यहाँ पे आना है, आपसे कुछ सवाल पूछे जाएंगे और आप 1 करोड़ रुपए जीत सकते हैं। हाँ, 1 करोड़? कहाँ आवे का है? सर, आपको आना है मुंबई में। मुंबई में? हाँ। 1 करोड़ पाइ जाब? जी, बिल्कुल। कुछ करे के तो न होए? नहीं, कुछ नहीं करना है, आपने सवालों का जवाब देना है बस। बता दें, लिख ली सवालवा। सवाल आपको वहीं पर ही मिलेगा, अभी कुछ नहीं बताया जाएगा। कब आवे का है? ये आप कल ट्रेन पकड़ लीजिए, आज ये सथवा अपने गजोधर आन हो लिया है यही। जी, जी, ले आइए। अच्छा, पैसा भेज देंगे। पैसा आपको आने के बाद मिलेगा। ठीक, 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 कौन दिक्कत ना। गजोधर, तू चल, कपड़ा वपड़ा तैयार कर, कतो चले का है। चला, चला, चला। हाँ, रखी गुरुजी। जी, जी, रखिए। हाँ, हाँ, चला। चला। पैसा जीता है। चला, चला, चला। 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 कहो। हाँ? कि आप फोनवा करे रहन है? अरे, कौनो बच्चन बताइस यार, कहिस करोड़न जीता ही। तो माला माल बन जाब। माला माल बन जाब, पैसो सॉरी कहाँ हो जाए, तब की सॉरी कहाँ चार चार मेहरारू रखा जाए। कहाँ बुलाए है? अरे, जिन पूछा, बम्बई। अब चला यार। नमस्कार दोस्तों। क्या हुआ, क्या हुआ? हड़बड़वा देता है। बैठो। नमस्कार दोस्तों, कौन बनेगा करोड़पति में आप सभी का स्वागत है। आज हमारे साथ एक नए मेहमान जुड़ चुके हैं, बख्तावर जी। तो बख्तावर जी, कैसे लग रहा है आपको यहाँ पे? चलत है। बख्तावर जी। हाँ, हाँ। कैसा लग रहा है यहाँ पे आके? यहाँ गरम गरम लागत है नीचे। गरम गरम? हाँ, वो हॉट कुर्सी है ना, इसलिए। ओ, गजोधर? हाँ? भाई, देखा नहीं तो। कहाँ? यहाँ पे सिर्फ यही बैठेंगे, तुम कहाँ बैठे हो? चलो। उतरा गजोधर, ये दोनों काड़ा बैठे न दे। तो बख्तावर जी, आप 1 करोड़ जीत गए, तो क्या करोगे आप 1 करोड़ का? 1 करोड़ के? 1 करोड़ के हम चार ठो बियाह कर। दू ठो अपने गजोधर करिए, छह ठो होई गवा। अब छह ठो में 6 लाख वैसे लाग जे, और चार ठो कमरा बनवा लीजिए, का गजोधर? सही है। 50 लाख तुम ले ले, जा। तुम लोग यहाँ ब्याह करने आए हो? बियाह भावे ना यार, का करी, करे परबे करे। चलो ठीक है, तो गेम को शुरू करते हैं। अब चाहे जौन करत, तोहरे मर्जी से, मेरे मर्जी से तो होए नहीं है कुछ। नहीं हम तो का तुझे भैंस बांध देते हैं, गाय लगाई दोनों जने हम गजोधर। ये सब छोड़ो। तो बख्तावर जी, आपकी स्क्रीन पे पहला सवाल 150 रुपए का। आए बख्तावर? नहीं यार। रुको, आ रहा है, नेट स्लो है। तोहरो तो ना आया बा। अरे आ जाएगा, बैठो तुम। कंप्यूटर आइ गो। हाँ। का लिखा बा? पढ़ नहीं पावत है। अंग्रेजी में लिखा है। पढ़ के बतावा। हाँ, रुको, मैं बता रहा हूँ। आपके लिए पहला सवाल, इनमें से कौन सी मिठाई हलवाई की दुकान पे नहीं मिलती है? ऑप्शन मा। रुको, ऑप्शन, अरे ऑप्शन डालो यार। हाँ, पहला है जलेबी। जलेबी लगा दे, लगा दे, लगा दे जलेबी। लगा। हाँ। जलेबी मिलत है। मिलत है? और का? अरे रुको यार, ऑप्शन बताने दो। पहला है जलेबी और बी रबड़ी, सी जूता और डी हलवा। तो बताइए कौन सा सही जवाब है? बख्तावर, रबड़ी अटै। नहीं यार। पूरे गढ़वारा में हेले रहे, ना मिल रहा है। तुम बैठे रहो, बख्तावर जी बैठे हैं, वो बताएंगे। बख्तावर जी, जल्दी बताइए। जूता लगा दे, सी वाला ऑप्शन लॉक कर दिया जाए। जूता लगा दे? हाँ। तो कंप्यूटर महाशय, सी को लॉक किया जाए। तो बख्तावर जी, आप 150 रुपए जीत चुके हैं। अरे बस करो बख्तावर जी, बैठो, कुर्सी बैठो, कुर्सी बैठो। बख्तावर जी 150 रुपए जीते हैं अभी। 150 रुपये में तो 4 दिन सुरती खाब। 150 रुपए का सुरती खाओगे? चलो छोड़ो। तो बख्तावर जी, आपके स्क्रीन पे दूसरा सवाल 500 रुपए के लिए। रुको यार, तुम्हें बड़ी जल्दी लगी है। अरे भाई, आधा। कुतुब मीनार के ऊपर से झांकने के बाद आपको जमीन पर कितनी चींटियां नजर आएंगी? ऑप्शन है ए, एक चींटी, बी, दो चींटी, सी, 25 चींटी और डी, हमें क्या पता। तो बताइए बख्तावर जी। तो डी को लॉक कर दिया जाए। डी को लॉक कर दिया जाए? एक बार सुनात ना का? बख्तावर जी, एक बार और सोच लीजिए। डी को लॉक कर दे, जौन होई देखा जाए। का गजोधर? हाँ बख्तावर। मार दे। तो कंप्यूटर महाशय, डी को लॉक किया जाए। वाह बख्तावर जी, आप 500 रुपए जीत। अरे बख्तावर जी, बैठिए यार, बैठिए अभी। बख्तावर जी, इतने बड़े शो में आए हैं, थोड़ी सी इज्जत है आपकी। इज्जत? 500 रुपये मार दीन पूरा की। आराम से बैठो। बड़का पूछा, बड़का, बड़का पूछा अबकी। तो पहले आप बताइए, आप 500 रुपए जीत चुके हैं, आप क्या करेंगे 500 का? 500 के 100 रुपया हम लेब। पूरे? हाँ। 100 तो नहीं ले लेंगे साहेब। अरे तुम अपना बताओ, तुम क्या करोगे? बता दे, जब शरीर में बनवावे कहत रहे यार। 500 ना बने ना, बड़ा वाला पूछा, बड़ा वाला, अबकी बड़ा वाला। बड़को भाई, बड़को। हाँ, बड़का बताओ। रुको। तो बख्तावर जी, आपके कंप्यूटर स्क्रीन पे चौथा सवाल, 50 लाख का, बहुत मोटी रकम है। जरा घर चले जाएंगे इसमें। सोच समझ के देना जवाब। चौथा सवाल ये है कि उर्वशी रौतेला वर्ल्ड कप वाले दिन कहाँ पे थी? ऑप्शन ए, अपने घर पे। ऑप्शन 2, मार्केट में। और ऑप्शन 3, स्टेडियम में। और ऑप्शन 4, गार्डन में। बख्तावर जी, सोच समझ के सवाल का जवाब दीजिएगा, बहुत मोटी रकम है। हेल्पलाइन ले चाहिए साहेब। हेल्पलाइन चाहिए? हाँ। ठीक है, तो बताइए, नंबर बताइए। गजोधर। हाँ। 95014। हाँ? 243648। हेलो। हेलो। नमस्कार माता जी। नमस्कार। जी, मैं कौन बनेगा करोड़पति से जमशाद बच्चन बात कर रहा हूँ। हम का करें? जी, हमारे सामने बख्तावर जी बैठे हैं। का बात होती कर रहा हूँ? फोन दे। अरे माता जी, सुनिए। अरे फोन दे को बताई। माता जी। का बा? जी, वो कौन बनेगा करोड़पति में आए हैं, तो आपसे हेल्पलाइन लेना चाहते हैं। अच्छा, अच्छा, फोन दे। कंप्यूटर महाशय, कॉल ट्रांसफर किया जाए बख्तावर जी को। हेलो। हेलो। अरे का रे? का बा? भैंसी पनिया नहीं पियाए है कि नहीं? पनिया नहीं पियाई, भगवती वाले तू कहाँ चला गया? 2 दिन से 200 रुपये चुराई के भाई किन सबने। अरे बख्तावर जी, समय बहुत कम है। समय जाते ले का रे। हाँ। वो राम गजोधरा के जाए 200 रुपया ले ले उसी। बोले रे, सबसे उधार ले ले, भाग गया, मगर कान खा लिया भाई। अरे का बताई ते सुन। बताओ। पानी पिया दे भैंसी का और चुम्मारे चली जाए लल्लू डेयरी पे। हाँ। दूध दे दे, दूधे पैसा ले लेता है। कुछ न देबे, मामा। बख्तावर जी, बख्तावर जी, समय समाप्त हो रहा है आपका। चल, भाग के चली जाए रे, आए। ठीक बाटे। हाँ, करेठो, अब जीत के आओ तो साड़ी ओड़ी मांगू जिन हमसे। अच्छा, अच्छा, कितना जीते हमें? जीता ढेर रही, लेकिन अबकी लमकवा जीतब। अच्छा, अच्छा, जीत ले। ठीक है, ठीक है, रख फोन। ठीक, ठीक। बख्तावर जी। हाँ। सवाल का जवाब तो पूछा ही नहीं तुमने। अरे, एक बार फिर से लगा दिया। जी नहीं, एक ही बार मौका मिलता है। गजोधर। हाँ। तू गलत कह दी यार। का भा? इक्के बार मिलत है, इक्के बार यार, घरों वाली बतिया जरूरी रही। हाँ। बख्तावर जी, बताइए, हमारी ऑडियंस इंतजार कर रही है। अच्छा बच्चन साहब, वो पुत्तीलाल के मेहरारू को देखत हुए? अरे बख्तावर जी, आप सवाल का जवाब दीजिए। कौन देख रहा है, कौन नहीं देख रहा है, उसको मत देखिए। आपको 50 लाख जीतना है कि नहीं? गजोधर यार, तुहिन बतउत्या कुछ हो। हमरे ख्याल से स्टेडियम रहा है। हाँ, होइ सकत यार, काहे से ना, तो वो दिन बगीचे में बैठ के देखा जात रहा मैचुआ। हाँ, हुआँ उर्वशी रौतेला दिखा रही। हाँ, जूम करे रहा ना। हाँ, हाँ। बच्चन साहब। जी। सी का लॉक कर दिया। सी को लॉक कर दिया है? लॉक कर दिया। पक्का? डरावा ना, लॉक कर देते हैं। तो कंप्यूटर महाशय, सी को लॉक किया जाए। कैसे तरह तही बताया? जी बख्तावर जी, आप 50 लाख जीत चुके हैं। बख्तावर जी, बैठिए। पूरा, पूरा, पूरा। सब ले चल रहा है। बख्तावर जी। अरे, अब जिन पूछा, अब जिन पूछा, जल्दी, जल्दी पूछा, जल्दी, जल्दी। अरे, अब जिन रुकिए, पूछा। बख्तावर जी। चलते पूरी करे क्या है? हाँ। जल्दी, जल्दी पूछा, जल्दी, जल्दी। यार, हमका पूछने की जरूरत ना है। पूरा ले चला, पूरा 7 करोड़। ये तो बख्तावर जी। हाँ। रुकिए, आप 50 लाख जीत चुके हैं, आप इसका क्या करेंगे? अरे जिन पूछा, आप तो जिन पूछा, चलते पहले एकदम जितना लौंडा होइए गाँव के, जितना घूमत होइए, सब गाँव में संतलाल के यहाँ चल के मिठाई खवाओ। पहले तो चापम चाप खाइए, जितना खाए पाइए। ठीक है, ठीक है। साहब, जल्दी जल्दी पूछा। अरे रुकिए। अरे तो गजोधरा का बताई हम तो हंसी, हम इतना खुश सही ना। अरे तो जिन पूछा आप तो। आधा मोल है, आधा। अरे आधा ले ले तू, कौनो दिक्कत ही नहीं है। बख्तावर जी। अरे चुप है, चुप है। पांचवा सवाल पूछा जाए? हाँ, पांचवा। अरे लेकिन गजाधर भैया, का बताई तो हंसी, हम इतना खुश सही ना। हाँ, बताओ। दूसरा चलावा, तो सवाल हम बता दिए, हम बैठ के। ई सवाल तो होता है। अरे बच्चन साहब। हाँ। भाई कर, हमरे दी सवाल पूछी। नहीं, नहीं, बख्तावर जी, सिर्फ आप ही बैठेंगे। वही? हाँ। नहीं, हमको बता दे। चल, जीत ले, जीत ले। लेकिन का बताई, हम लखवा रुपया जिन पूछा भाई अब। चल, अगला बताओ, अगला। अरे, पूछा था, पूछा। बाकी बख्तावर जी। मोतीलाल मेहरारू कहत रही, अबे चल के पैसा मून दे बाप की, तू डराया जिन। डराया जिन केहू से? बख्तावर जी! अरे हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं देता है। तो आपकी कंप्यूटर स्क्रीन पे पांचवा सवाल, पूरे 1 करोड़ के लिए। तो आपकी स्क्रीन पे जो पांचवा सवाल है, चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी चौक पे चांदी की चम्मच से चटनी चटाई। तो बख्तावर जी, बताइए कि वो चटनी किसकी थी? तो ऑप्शन ए लहसुन की, ऑप्शन बी कटहर की, ऑप्शन सी आलू की और ऑप्शन डी हमें नहीं पता। तो बख्तावर जी, सोच समझ के बताइएगा, 1 करोड़ का मामला है। तो बताइए बख्तावर जी। गजोधर। हाँ। बड़ा डर लागत है यार। बाकी भैया, ई सवलिया त हमहू ना आवत है। यार, चटनिया केथा क रही होए? आलू पे, आलू तो हम परसों खाए रहे। आलू वाली ना रही। छी यार, घिनी लागत है आलू वाली, बे। दिल्ली में चटनी मिलत है। अरे तो जिन पूछा भाई चटनी के बारे में, तो बिल्कुल जिन पूछा। अरे इतना मजा आई जात है। तो चटनी के बारे में तो जिन पूछा, तू का बताई? बख्तावर जी। चांदनी चौक पे खाए रहन ना। चांदनी चौक वाली चटनी के बारे में जिन पूछा। अरे गजोधर, वो दिन पाए जब दुई समोसवा ना, तो लागे खाए हुए चटनिया। अरे तो बहुत रसीली चटनी बनवत भाई, जिन पूछा गजोधर भाई, मजा आ गया। बख्तावर जी। हाँ बच्चा। सवाल का जवाब दीजिए आप। सवाल ये अटका है, बुलवावा ना करे गजोधर। पदार्था वो दिन खाए के यार, हम बतावत रहन, सुने नहीं। पदार्थ वाली तो रे, वाह, पदार्थ वाली चटनी के तो रे, जिन, ए, जानता है, पदार्थ वाली भाई साहब बनाए रहे चटनिया, लहसुनवा के। हाँ। वो लहसुनवा डाले रहे। और नोनवा धइ के चाप देने। तब दे ननवा रे, तो फिर पाए पदारत रे, तो जे रे कहा, जो न गरिया, लागे न वही गरिया भाई। लागे न धाय तेरी, धाय तेरी, धाय तेरी। बख्तावर जी! अरे, सवाल ही उठा दिया। पूरा 1 करोड़ का मामला है। बताइए, बताइए बख्तावर जी, बताइए, जल्दी बताइए। ऑडियंस लोग जब तक सो जाइए। आँख मून के राम राम जप दे, तीसरा ऑप्शन लॉक करा दे। बच्चन साहब। जी। सी का लॉक कइ दे। सी को लॉक कर दिया जाए। लॉक कइ दे। तो बख्तावर जी, सी को लॉक कर दिया जाए। रात ना का। ठीक है। कंप्यूटर महाशय, सी, ऑप्शन सी को लॉक कर दिया जाए। ए बख्तावर जी, ऑप्शन सी आपका गलत आंसर। आप 1 करोड़ हार चुके हैं। अरे, जिने पूछा। का है रे तबेलवा? बख्तावर जी, हाँ। धीरज रखिए, कुछ नहीं होता है, हार जीत होता रहता है जिंदगी में। अरे बच्चे, जब जीता रहे तो मिले। बख्तावर जी, हाँ। जीएसटी कट के सब जीरो हो जाएगा। अरे यार, हमार भैंसिया भूखे मरी जाए। बख्तावर जी, आप अपनी भैंसिया को जाइए, खिलाइए कुछ और। काट पीट के जो 150 भले दे तो भाड़ा किराया चला जाए, बहुत दूर आ गया है। नहीं बख्तावर जी, आपको कुछ नहीं मिलेगा। आपका चार मेहरारू वाला सपना कभी पूरा नहीं होगा। चलिए, चलिए बख्तावर जी। तो भैया, अरे बख्तावर जी इस गेम को हार गए हैं। तो हमारे जो अगले मेहमान हैं, वो फिर कभी आएंगे अगले एपिसोड में। तब तक के लिए बाय बाय, टाटा।